ला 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 ला। अरे तो बहिनी, ओ दीदी, आज तो पकौड़ी बनी बाई हमरे बढ़िया बढ़िया, और चहिया बढ़िया बनी बाटे दूधे के मस्त। और आवा खावा जाए सब जनी मिलके। लेकिन बहिनी, कल्ले में आए दखिनहिया के न बताए भतार काटी के। बउहाइन बा, टोनही बा, टोनही। बहिनी, जल्दी जल्दी खाइ ली, और नहीं तब भैंसिया खोले त आए बोलावे दखिनाही, तो जान लिया उ टोना लगाइ दिया थे भतार काटी। बड़ी मस्त पकौड़ी बनी बा, चहिया बड़ी मस्त लागत है। अरे हो बड़की जीजी, बड़की जीजी हो, कहाँ बाटू हो? चलबू ना भैंसिया चरावे आज? आहि रे बाप, आइ गे, आइ गे दखिनहिया। भतार काटी, अब तो ई आज टोना लगाए। बोलत नाय हऊ हो? आय? अरे हाँ दखिनहा बहिनी, आइ गेन, आइ गेन। रुका, रुका, वहीं बहरवा आइ गेन तुरंतै। अरे रुक जा बहिनी, आइत हई हो दखिनहा। छतवा लैली बहिनी, नाहीं बहिन कलिया बुखार चूड़ी आवत रही हमरे, अब होइ जा बीमार फिर से। नाहीं, नाहीं, बड़की जिज्जी, लइ लियो हो, लइ लियो, जौन बाटे, नाहीं बीमार होइ जाबू तो कही, जौन बाटे चले सथवा भैंसिया लइके। हाँ बहिनी, तो जल्दी जल्दी खाइ ली थोड़ी के बस, जौन बाटे, बस जल्दी जाई। बड़ा तीत लागत बा, चहिया पी ली थोड़ी, चहिया। अरे बहिनी, बड़ी मस्त चाय बनी रही। जौन बाटे, चलत ही अब जल्दी से, नाहीं दखिनहिया जौन बा बहरवा इंतजार करत बिया हमार। चली, ले जाए बा भैंस चरावे आज बहिनी। चलत ही तो बहिनी, अब जाई, जौन बाटे भैंस वैंस खोली, नाहीं बड़ी दियर होत बिया बड़ी। कहो बड़की जिज्जी, अउबू जौन बाटे कि हम जाई? इतनी दियर होइ गए मने, तू अबहीं तान निकरी नाय भई। अउ हुआँ भैंस हमार कुल बम्बात यहाँ। अरे का भाई हो दखिनहा चिल्लाई डारी थी हमार। आइ तो गएन, चला। हैं? अरे अब मोटका जिज्जी तू समझतू नाय हुआ, अब खूंटा पगहा तूर डरिहे, बहुत दुष्ट हमरे भैंस हैं, जैठी हैं सब। चला अच्छा, जा जल्दी से खोल के लावा जौन बाटे, हमहू चली अपने सरिया के लगे भैंस वैंस खोली। चलत हई, मने देर ना करी बड़की जिज्जी, नाहीं जान लिहू, ललका बहिनी हुआँ खोल के लेके पहुँची हैं जौन बाटे। अरे नाय हो दखिनहा बहिनी, नाय देर ना करब, तोरे पीछवे तो जाइत है हम। अरे ए छोटकनू, जौन बा भैंसिया खोलाइ दिया, लइ जाई चराइ लाई हो। नाहीं तो आज जौन बा तोरे भैया है नाहीं के लइ जाए चरावे। अरे ठीक बा हो भौजी, लइ जाओ चराइ लाओ, जौन बाटे छुट्टी मिली, हमहू कहाँ जाई, हमहू कहूँ कुछ टहरी घूमी। हाँ, जौन बाटे लावा लइ जाई, जौन बाटे हमरे सखी से हेरल जात हईन सब जनी, जाई हमहू चराइ लाई हो, जौन बाटे अइसन थोड़ी टहर घूम लियावे। नाही, नाही भौजी, जौन बाटे जाओ चराइ लाओ, जाओ। ठीक बा, तो जल्दी करो जौन बाटे। हाँ, नाही तो अब्बे जौन बाटे अकेले जात हिन तो खुद नात भागत हिन, बहुत दुष्ट भैंस होत हिन। दिलवा ले गइला राजा बोतल में भरी के हो, बोतल में भरी के। दिलवा ले गइला राजा बोतल में भरी के, बोतल में भरी के। अरे हे हो, जौन बाटे, लाओ भैंसिया खोलाइ दिया, ले जाई चराइ लाई आज हमहिन। हमरे सखी से हेरल जात हईन सब जनी। हट, पच, पच। चला ना मारबे डंडा, बस दे जाबू, हैं? चल दिया सीधे वही मड़हा किनारे, वही जंगले में है, हैं? अब आज दिन भर अम्मन से निखरियो ना, हमरे संग खेलब जौन बाटे वहीं अब्बे चलत हई। गुट्टी। अरे तो दीदी बहिनी, आज बहुत मजा आए। चलत ही आज वही मड़हा किनारे जंगल में कइ दिया भैंस। अब अब्बे खेला जे बैठ के वही गुट्टी, वही पुल के नीचे। अरे तो दखिनहा बहिनी, बहुत मजा आवत बा भैंस चरावे में। बढ़िया बैठ जा भैंसी के ऊपर, बढ़िया चरे आपन, और बैठ के वही सैर करा, घूमा और भैंसी आपन चरावा। ए हे माई, उतर जा, नहीं तो अगर भागे ना तो जान लिया फिर तू बचबू ना, एका जान लिहो। गिरबू तो धई दे एकाध लात, पेटवा ओटवा जाए फाट तहार, और निकर जाए लीद भोड़ा जेतना होए तोहार, पच्चा थे पचहुनिया चहुनिया। अरे नाई दखिनहा बहिनी, हमार भैंस बहुत शुद्धि है, बहुत शुद्धि, एकदम जान लिया, गौवा रासी हुए एकदम। ठीक बा तो मोटका जिज्जी बैठी रहा, हमें कौनो इतराज नाई हो, ठीक बा। हाँ, लेकिन ये वाले हमरे भैंसी बैठियो ना, क्योंकि हमार भैंस गाभिन बाटे, अगर बैठ जाबू तो जान लियो, अगर कुछ भा तो जान लिया फिर ठीक परे ना। अरे नाई दखिनहा बहिनी, ना बैठब हो। आवा चला चली सखी भैंस चरावई हो। हो आवा चला चली सखी भैंस चरावई हो। हो आवा चला चली सखी भैंस चरावई, मौज उड़ावई हो। हो आवा चला चली सखी भैंस चरावई, मौज उड़ावई हो। भैंस चरावई मा मिली आजादी हो, हे खा गुटखा पान बीड़ी। तो बड़की जिज्जी जौन बाटे, हम तो चलत हई, वहीं चढ़ के बैठा। जौन की जौन बाटे, उ जौन जंगलवा देखत ना हो पिछवा, बहुत बहुत बड़ा जंगल बाटे, मनसियर उअर रहत है। चलत हई हम वहीं चढ़ के बैठब, तू यहीं रहा, एका जान लिहो। हाँ ठीक बा, चलो चलो, हमहू आइत हैं, चलो। चलत हई तो भैया, हमहू वही चढ़ के बैठब जौन बाटे, भैंस वैंस यहीं चरिहैं आपन धीरे धीरे। अरे हे दखिनैया, दखिनैया, वह देख सियरा आइगा रे फुरई के, भैंसिया खाई डारे। अरे हे बड़की जिज्जी, अब का करा जाए? अरे राम, हमरे भैंसिया खाई डारे रे दादा। वह देखा बड़की जिज्जी, मार डारे हमारे भैंस। अरे दखिनहा बहिनी, अब का करा जाए अपने से? बहुआ चाबू तू का देखी, हम का देखी, तो अपने सब का खाई डारी रे दादा रे दादा। अरे हे दखिनहा बहिनी, चला गउँवा मा सबका बलाई लावा जाए, लाठी लई लई आवई, नाहीं त खाई डरिहैं अब्बई कुल भैंसियन का रे दादा। अरे हाँ, मोटका जिज्जी तू सही कहत हो। हमारे जवन का दिन भैंसिया रही, वही को मारी डारी सबसे पहले रे दादा। अरे दादा, देख हमार भैंसिया खाई डारत बाटे, रे बाबा हो। अरे चुप रहा भौजी, चुप रहा, अब चक्कू ये सारे भोंक दिया अब हम तुरंत। अरे हे बड़कऊ, हुआँ ना जाया, हुआँ ना जाया। चला, और कुल भैंसिया हाँक के लेके भाग चला। देखत है, हमरे सब रहन तो एक सेरवा रहा है। अरे तीन तीन सेरवा आई गए। चला भाग चला, नहीं तो खाई डरिहैं अब हमरे तुहू सबका रे दादा। हाँ।